दुलहिन बने के दे तो काब, या बड़कई दुलहिन दइए बने का, उनके दुलहिन क दी तो काब न चला जाब छोड़ के दुनिया से, यो जान। अरे, जास लिया रहे हैं। धन्य दुलहिन, मान गए तोका सब काम। तुम लोग लतमरुआ हो। ये बेटी, चलते हैं हम लोग, आओ चले। मैं जा रही हूँ, अपने यहाँ रहना, अपना परिवार लेके आए, उनको लेके चाटना तुम। चल बेटी। बल्टी ऐसे छूछे धरे रहती। इनके सबके जौन अटे ई आदत जाए न कबो। का सबे का। दुलहिन, ए दुलहिन। का बाबू? का त ए दुलहिन, बल्टी जौन अटे छूछ धरी रहत, काहे कैसे करती है? अरे बाबू, पनिया भरा रहा, गदेलो नड़ाए दे ओहिए। एकदम जान ला कि दुलहिन जान ला, बल्टी छूछ रस्ता में मिल के जान ला, सब चीज नाश होइ गयो है। नहीं बाबू, गदेलवा नड़ाए दे, वही पनिया भरा रहा है। का दे बाबू? हाँ। बड़का ऊ फोन करे रहे ने। उनका नाम जिन लू दुलहिन, उनका नाम जिन लू, हमरे पास वो बेटवा ना रह गए, ये जान लिया। उनका नाम जिन लू। का कहत रहे? कहत रहन कलकत्ता से मेहरारू लेके आवत हैं। बस, बस, मेहर बस, हुआ है। मेहरारू लेके आवत है, वही से कहे तो नाही, जहाँ जाए, जहाँ से लेके आवे, हमसे कौनो मतलब नहीं ना। दुलहिन, कहाँ गए ना आकाश? आकाश वो खेतवा में गा, हाँ। खेतवा कहती है मु? हाँ। खेतवा में बहुत गोरू बरधा आवत हिन। वह देखा आवत तो वहाँ बाबू। हाँ, आवत तो वहाँ। का ती बेटवा? का हो बाबू? का तई? सुना, तू निकारा साइकिल चला तो बताई, ससुरारी चला, तोरे मामा की। अरे बाबू, भवा का बताऊ बे कुछ? कुछ हमका काम आए, उठाई, आवा चली। दुलहिन हो, हाथ जोड़ता ही हम चलता ही, आवा चली बेटवा। यार। एका का निकास लई आए हैं? देखत तो वह, कलकत्ता से लई आए, इनका कहूँ मिली नहीं। सही कहत या दीदी, चवलवे खात ह बहुत ज्यादा हर जइया। बिन बिन दाए जाए, ओनहन खाए जाए। इही के डर के मारा बाबू चला गए ससुरारी में रहत हैं, जानू दीदी। देखा त कपार खोले टहरत यहाँ त और का होए। शर्म लिहाज हबई नहीं है। सब घोर के पी ले बा। जौने मुँह देखा, उही मुँह ओकर चर्चा होत रहत है, मूड़ खोले जाती हैं, मूड़ खोले जाती हैं। अखी बिटिया है, उ जब दे तब मछरी भात हेरत रहत है, का बताई अब हम। उहे लीलबई करथे, उहे सरकबई करथे इनके सबे के। महतारी बिटियो मछरी भात हेरत यहाँ। रोटी तो ना खवात है। कपार खोले जे खेते बारी में चली जात है। अरे चारों कइती मनई दीदी कहत हैं सब कि मूड़ खोले रहत है। गाँव में कितनी बदनामी करावत है। खेते मेड़े उहे मधुमक्खी पहिर के जात है। ओका मधुमक्खी ना कहत, मैक्सी कहत ही। अच्छा दीदी। इतने हील पहिन ले, मैक्सी वो पहिन ले, आधी टांग उलारत चली जात है। हाँ, चारों कइती ये गाँव में टहरत रहत है। अब बिटिया पिछुआ पिछुआ चली जात है। जौन एक बाटे लिया आए हैं बिटिया एक ही। खात रहे तब कहे हम पउबे नहीं बे, खनवे नहीं दे हमका। बहुत खात है। उनका जौन अटे, कतो उनका मेहररुआ ना मिली, पगलऊ ससुर का। उनका जौन बियाह शादी में कहीं गाँव में कइ लिया, गैन हुआँ से लइके आया, तीर दइए, बेइज्जती करा देना। जाबो न करब कबो। जा, जौन कर। गए आए हुए खेते कइती। हाँ, गई तो वहाँ, अब वही कल हे अम्मा, बेटवा। खाना वाना बाटे? ना भैया, खाना नहीं है। खाना एक बार बनाए रहे, माई बिटिवन खा लीने, एक पतीला बनाए रहे है। अब हम का खाबे? हमरे बहुत तेज भूख लगी है। चल तो ये चाउर बिना तो जल्दी बनाई देती, खाई ले बेटवा। ना, हमरे भूख लगी, हमको तुरंत खाना चाहिए। अरे तनी सबर रखा। का सबर रखी, एकदम पेट और पिरात है ना हमारे। उ का निकास आय है, देखा त पेल पेल चली जात है। आ तौने पे एक भगोला दीदी। ओका लिया आया, इनका कहूँ ना मिले, बंगाल से लइ आए हैं ओका। अरे हाँ, खाना मिले कि ना मिले? अरे भैया, चलते बनवा त खाया। हम आवत ही गाँव टहर के, तो हमका खाना चाही। हाँ, जा। गदेला हमारे ऐसे आधा खाए रहे, आधा पेट, आधा पेट ना खाए रहे। माई बिटिया हुर हुर चली जा। चला जल्दी बनाई दे उनका बेचारे की। चाची, चाची, मुझे खाना दे दो। मारब ई झाड़ू से सही होई जाबू। सारा दिन पतीला भर के खाना बनाई थी, चबड़े तू सबे खात जा तू, महतारी बिटिया। ठीक है, जा रही हूँ मैं, मम्मी को बता दूंगी। जा बताई दे मम्मी की। इन लोग को दिन भर काम करवा करवा के हमको एकदम परेशान कर दिए हैं। मैं पता नहीं कैसे इन लोग के मैं चक्कर में आ गई, उसको लतखोरवा के चक्कर। चक्कर में मैं आ गई हूँ। मेरा यहाँ जीव नहीं लगता है, हमारी बेटी वो खाना भी नहीं पाती है। इन लोग को ऐसा रहेगा तो मैं चली जाऊंगी उस लतखोरवा के चक्कर में। मम्मी, मम्मी, हमें ये लोग खाना नहीं देती हैं। नहीं दे रही है? नहीं। क्या कह रही हैं? कह रही हैं, तुम्हें खाना नहीं दूंगी। अरे, उनको हम देख लेंगे। आओ चलो बेटी, हम उनको दिखा देंगे, वही इसके को नहीं लगेगा। हमको जो भी होगा, ये सब कुछ करबे नहीं करेंगे, सब खेल डाल देंगे। चलो आओ, चलते हैं, आओ। तो खाना वाना नहीं देते हैं, इन लोग को भी दिखा दूंगी मैं कितना खा रही हूँ इनके घर में। मैं कहती हूँ, मेरे बेटे खाना क्यों नहीं देती हो? मारब ई झाड़ू, तू सब सही हो जाबू। क्यों खाना नहीं देती हो, बताओ ये? मैं इस घर की नहीं हूँ क्या? ये आई कि अंग्रेजी भौंकत जात बाटू, महतारी बिटियो। मैं तुमको बता दे रहा हूँ, पकड़ के ऐसे फेंक दूंगी ना तो जाके गिर जाओगे कहीं। अरे ए दीदी! बुला लो, बुला लो, जो मेरा करना करवा लो। अरे दीदी निकला, मारे कहत यहाँ। का बाटे? अरे मारे कहत यहाँ। मेरे बेटी खाना क्यों नहीं देती हो तुम लोग? माई बिटिया खात तो वहाँ। क्या खा रही हो, क्या खा रही हो? थोड़ा सा ही खाती हो, एक पतीला ही तो खाती हो ना बेटी। उतना पतीला में कम बाटा, एक पतीला में पूरा परिवार खाई लेत है। अरे कितना खाती हो हम लोग, कितना खाती हो तुम लोग? ऐसे बोलती हो, यहाँ लाके मुझे फंसा दिए हैं। वहाँ कहीं मेरे पास ये है, वो है, यहाँ तुम लोग रहती हो गंदी गंदी सी। हाँ, हम तो गंदी गंदी सी हो, तुम बहुत अच्छी हो। उघाड़ के चलत गया जाओ ना, सास ससुर का नाक कटावत गया। हमारे यहाँ सब चलता है, सास ससुर के सामने ही बैठी रहती हूँ। चलो। हुआँ तोहरे हियाँ चलत हो, हमरे हियाँ नहीं चलत। हियाँ हमरे से घूंघट में सब रहत ही ने। मैं कह देती हूँ, मुझे शाम को मछली और चावल चाहिए। क्या बेटी? हाँ, आओ चली। मैं तुम्हें बता देती हूँ, नहीं तो फेंक दूंगी एक जनी को। कौनो खाना ना देबै इनका आज। का जनी कहाँ से एका लइके आएन है? देखत तो बा, उलारत चलत यहाँ ऐसे ऐसे करत। ई मेहरारू अगलंका के डाइन ही अटै। दीदी, हमरे खुदे ना समझ में आवत है। कहत या एक पतीला तो खाई थी। हमका लागत उनका कम पड़त है एक पतीला। पूरा चुकाई डावत यहाँ दाना है। चला। चला। आ दूंगी। जो वो मुझे लेके आए हैं लतमरवा, उनको तो कुछ पता ही नहीं, ना तो खाने को देते हैं, ना कुछ देते हैं। मैं चली जाऊंगी इनको छोड़ के ना बेटी। यस माँ। आपको बता दूंगी। मैं कहती हूँ, मेरी बात सुन रहे हो कि नहीं? मैं और मेरी बेटी क्या करेगी? कुछ खाएगी कि नहीं खाएगी? क्या खाएगी? आए, वहाँ तो कुछ देते ही नहीं है। आए, और तुमको यहाँ वहाँ से लेके आए मुझे, और तुम तो बता रहे थे कि हमारे घर पे क्या है, क्या नहीं है। बहुत कुछ है, और यहाँ पे कुछ नहीं है। क्या मुझे खाने को मिलता है? तुम्हारी शक्ल देख के मैं थोड़ी रहूंगी। आए, मैं जानती होती तो मैं आती ही ना तुम्हारे यहाँ। तुम्हारे यहाँ जब से आ गई हूँ, हमारी जिंदगी खराब हो गई है। तुम लोग जिंदगी खराब कर दिए हो। तुम लोग लतमरुआ हो। ये बेटी, चलते हैं हम लोग, आओ चले। मैं जा रही हूँ अपने यहाँ रहना, अपना परिवार लेके। आए, उनको लेके चाटना तुम। चल बेटी। ए दुलहिन, दुलहिन। का वा बड़काऊ नटई फारत है? अरे चली जाती है, ओकर रोका भैया गोड़ हाथ जोड़ के। जाता नहीं का, जय दिन से आवे तय दिन अखवाई दे दिया है। तू जाना ता कलकत्ता वाली जान है। जा पकड़ा आपन। जा हटा। जौन करे। बाबू कहते हियाँ बैठा है का? का करी? रच के ईंटा रच के हवा लागत रहे, हमके बैठ जाए। बाबू, हम तो कहते जौन होई गे, होई गे, छोड़ा जाए दा, जौन भैया करेन, छोड़ा जाए दा, तू गुस्सा आ गया है। नहीं बेटवा, ई बात ना है ना, बतावा, तू हमार बात माने तो बियाह कराई है ना। हाँ बाबू, अब वो तो है ये है। अब उनके जौन आटे, अब मान ले मेहरारू रही, ठीक आटे। भाई चली गए तो तोरे कमीज गए ना। ई बात तो बाबू सही कहता है, उन्हों कुछ समझे के चाही, लेकिन ना, छोड़ा जाए दे, खाना पीना जिन करा, कितना दिन से घरे से रिसिया का आए बाटे, हियाँ कई दिन बीते तो है, ये बतावा। चले। कई दिन बीते ना है, तुहिन बताए दे, हियाँ काम नहीं है, इतना दिन से आके बैठा है। हाँ, वो तो ठीक आटे। हम तो कहत हई, बेटवा, हमार जाए के मन ना, लेकिन तोहरे जिद के आगे हम चाहे जौन चला जाई और बाकी उनके छुआ ना काबियत जान लिया तू। नहीं बाबू, छोड़ा जाए दा, वो तो हम जानते हैं। अरे भैया, कौनो सही ना है, भला बतावा, उनका इतना कुल छोड़ के कौनो ढंग के मेहरारू ले आवे के रहन ही। ऐसे बाटिन भौजी बतावत है, उल्टा सीधा बोलत रहत ही ना, गाँव देहात के इतनी बेइज्जती करावत यहाँ, जेहिन नहीं तेहिन कहत है, "फलाने के मेहरारू आए यार, फलाने के पतोह बाटे।" बहुत जान ले बेटवा, बेइज्जती होइ गया है, लेकिन चल तो वहाँ, लेकिन अब तोहार दुलहिन बने के दे तो काब, या बड़कई दुलहिन दइए बने का, उनके दुलहिन कर दी तो काब ना चला जाब छोड़ के दुनिया से, यो जान अरे ले। नाही बाबू, ई का उल्टी सीधी बात करता? हाँ, हमरे मेहरारू बने के दे, कोई चिंता जिन कर, तोका एकदम बढ़िया जौन खाबे तौन सब ले आके देब। आखिर तू इतना दिन हमका खवाया पियाया, का हम इतना ना कह सकी? तो कहत रहे हमरे कहे रहा, उनका रहा देते, चल तू बिना मतलब चला आया बाबू। चला ठीक है, फिर चला वो चली। चला बाबू, आओ, जा लावा साइकिल, चली। चला ठीक है बाबू, हम साइकिल लेके तू ना, ये सब वहाँ नहीं, ये कहिए कि चला गए। तू सुना। हम बता के आवत ही ना। हाँ, जा बता आवा। हाँ। जा। यहीं रहे बाबू, हम साइकिल लेके आवत है, बता। ठीक है, ठीक है। ठीक है, जाते हैं। कहते हो मामा ना, हम जाते हैं बाबू ले आए के। जाता है? हाँ। अरे तो रहे दे दो चार दिन और। नहीं, असल में मामा, अब देखा गाँव देश वाले का कहते हैं, इतना दिन से रहत हैं, अब वहाँ घर गुस्साए का है, कितना दिन ही रहेंगे, गाँव देश वाले जनते हैं, उल्टा सीधा बोले लागत हिन। चला तो फिर लिया जाए, का करबे? हाँ, अब का करी, जनते यहाँ, जेकरे हियाँ रहा, वो ना बोलते हैं, लेकिन गाँव देश वाले जनते यहाँ कैसे बोलत हिन। हाँ, ठीक है। चला, ठीक है, हम लिया जाते हैं मामा। ठीक है, लिया जा। हाँ, जाते हैं मामा। जा। और सब बढ़िया है एकदम ना? हाँ, और एकदम ठीक ठाक। अटे। ई एक ठी बेटवा से मजबूर है, नहीं तो इनका हम शकल न देखी, ससुर के नाती। बाबू। हाँ। चला, साइकिल लेके आ गया है, मामा को बता दीने, ठीक? चल, आवा चली। वो तो कहत रहे दो चार दिन और रहा, लेकिन अब जनते हैं ना, ठीक है ना। बस बेटवा इतने जान लिया, हम तोरे मेहरारू बनवा का, हम ओके का बाबू, उनका ऐसी बात ना है, चला। चला, आवा चली। मामा कौनो है ना, आवा अगुआ बैठावत है, हाँ, आवा। चला। चला। और बेटवा हमार जान ले, जाए के मन नहीं, यो जान ले। ठीक है बाबू, ज्यादा घरे चला, छोड़ा। ना दिन दूसरे के घरे रहब्या। हाँ, वो तो है ही है। बाबू उतरा तो आराम से देखा, उतरा नहीं लाग हो गया है। ये देखा जान लगी, गोड़ हाथ पिराइला। हाँ, देखा बाबू, संभाल के देखा। एक तो बूढ़ा खटिया ही बिछी है, ये तो ना लइए इनके। अब का करबे बाबू, असल में इनका सबका आदतिये बेकार है। जय जनी यहाँ, एक जनी नवा नवा आइ गए यहाँ, का करबे बाबू? ओकर नाम जिन ले बेटवा, ओकर नाम जिन ले ना, बहिने तुरंते तारा इनारा ना लइ ली बेटवा, त कहे एको मिनट न लागे। नहीं बाबू, अरे इतना जिन गुस्सा हो गया है, जब उनकरे ना समझ में आवता त का करबे? उ बतिया ठीक आटे, सब हम मानब, लेकिन बस इतना समझ ले, हम उनके छुआ ना खाब, एका लिख ले तू। नहीं बाबू, छोड़ा, हम ही तो जब हमार मेहरारू है, तबे तो वो चिंता करे के जरूरत ना है। आ जरूरत पड़े, जौन कुछ कहबे सब। और सुना, हाँ। जौन बुद्धू दुकान जाए ना, हाँ। आराम से जाए, चाय वो पिया, जौन तोहार खाए के मन करे, सब कुछ खाए वो पी ले, हाँ, हम पैसा दे देबे, ओकर चिंता ना करे। बेटवा, बस तोरे बात पे हम जोरट चला है, नहीं तो ये देखाए न पड़ी। यो जाले। ठीक है बाबू, हाँ, ठीक है, हम लिया उनका सब का होता है, कह दे, पानी दे दें। ठीक है, जा। हाँ, कह के आवत है। अब उनका कह दे कि हमका देखाए न परिए, जेका लइके आए हैं, वही जाए रहा है। पाए यहाँ, इनका कतौ गाँव में नहीं मिली, ये जिला में नहीं मिली, चला गए हुआ। पागल है। ये जान ले कि अब हम जान ले भाई, उल्टा सीधा मुँह से निकल जाए, बोलबो न करब। ये सारिन का राय के मन नहीं कहता है। का जानी कहाँ गया है, देखात ना है ना। आवा भौजी, आवा। बाबू, हाँ। या भौजी हरे के लिया के चला है, आप सुना। तोका खास करके ज्यादा चाहे भौजी इनका बाबू के ध्यान दें या ना दें। हमरे भरोसे बाबू आए ना, हुआँ से आवत ना रहे मामा की, सुना। तो आ का काम करन, इनका एकदम अच्छे देखभाल करे के है। ठीक है, ठीक है। हाँ, ये चाहे ध्यान दे, चाहे जिन। का तई, हे दुल्हन? हाँ बाबू। कहाँ गए? जौन आ रहे? वो गए बाबू। कहाँ? गए हुए, जास लिया रहे हैं। दान दे दुल्हन, मान गए तोका सब काम। चली गए घर छोड़ के? हाँ, गए। अरे गजब, मेहर बस वो का बा? वही मुँह लटकाए पेरुआ से कहूँ बैठा होए। बस दुल्हन मान गए कि तू सब हमरे जान ला कि हमका परी आ तू सब और कुछ नहीं। चली गई अब ना आए ना? हाँ बाबू गए, अब घर साफ हो गए अपन। चला ठीक है, चली गया ना। तू ना बेटवा, जा चला जा दुकानी पे, आ जाई 5 किलो रिफाइंड लेके आओ, पूरी लेके चार आदमी खवा दे। हाँ बाबू, जब से सुने ना, सही बताए भैया देख के हमहू ये सोचत रहे कि जौन मेहरारू ले सही ना चली गई एकदम मस्त, जाते हम रिफाइंड लेके आवे। हाँ, जाए कल हम चार जने जाए का आई। हाँ, जा। ई बहाने दुल्हन हो। हाँ बाबू। चला कुछ व्यवस्था करा, हम आवत है काई के। ठीक है, चलो सब्जी। जय भगवान की, चली गए।